का भैया? अरे बम्बई टिकटवा का भा, निकल के और क्या? टिकटवा सरवा कागजिया मिलता ही नहीं है, का बताई, इतनी गर्दी, इतनी गर्दी, कौनो गाड़ी में चढ़ी ना पावत है ससुर। मतलब तत्कालो ना निकल पावत है? तत्काल ना, एसी ना, फ्लाइट के टिकट बा, लेकिन 15,000 सरवा एक टिकट के मांगत है, का बताई? अरे बाप रे बाप, मतलब बम्बई जाब इस समय दुर्लभ है बे। हाँ, दुर्लभ, महादुर्लभ बाटे, का बताई? बड़ी समस्या। पूछे मत। वो टिकट ना बुक होइ पावत है। आवा, आवा भगत। आवा भगत, भगत। का हो? आवा राजू। कुर्सी उर्सी धरे है? अरे धरे है राजू, बैठा है। गजब आदमी है, हमरे गाँव के शान है तू। ओकर बाद तुम्हें भी तो कुर्सी न धरन। और का हाल बा भगत? बा, ठीके ठाक बा। खेती बाड़ी? ऐसे जात रहे, वो पिछवाला गटवा देखे। हाँ, हाँ। गहुआ बोए रहे, हम कहे देख ले का हाल बा। अच्छा। हाँ, तो वह भरे के बा। वैसे भगत मोछ तो भाई शौकीन रखे है तू। ई खानदानी मोछ है। मतलब एका जियाए है आपके, मतलब पीढ़ी दर पीढ़ी बढ़ावत है। हाँ, हमरे ददाऊ कैसे रहे, हाँ, हाँ। और हमरे बबाऊ कैसे रहे, हमरे पिताजी ऐसे रहे। ना, ना, बहुत जरूरी है। भाई, एक जने के चाहत है कि ना, खानदान में एक जने के मोछ होइ चाहे। हाँ। मोछ वाला होइ चाहे। बिल्कुल, बिल्कुल भाई, मोछ की कीमत होइ चाहे। मोछ की कीमत। ए रे मुआ, ऐ सुन। यहाँ आओ भैया। कहत रहे, भगत के मोछिए जाते उपवाल में। और कैसे बाटा हो पाठक जी? और सब ठीक बा भैया। ठीक है बा? बढ़िया बा। तो हाँ, हाँ। कहत रहे बम्बई जवैया रहा? जवैया रहे भाई, टिकट ना मिलत है, बड़ी समस्या खराब बात है। बम्बई के कौनो टिकट ना मिलत है। का घेरे है, बैठत जाता काहे न होरिया? जौन बाह घेरे हद गए हैं। बड़ा बेवकूफ गदेला भोई, केकरे घरे का आई? घरे के। घरे के हैं? काव देखत है? और मोछिया। हमार मोछिया? कथा बे मोछिया देखत है भैया? और मोछिया उपारम। मोछिया उपारबा? ए बा, कोई ऐसे ऐसे गदेला है मोछिया उपारबा? मोछ उपारे बदे हम जमाए ही, ये काम सेवा करता ही सांझ सवेरे, हैं? ये कहे से उपारे के? आओ गुरु कहे। गुरु कहे हैं? कहो गुरु। का हो? अरे राजू, हे बोला के बेइज्जत करता है राजू, तोहरे दुआरे के आए बतावा? का भा बताओ? अरे तोहरा हमको लड़किया जौन बा मोछ उपारे कहत बा, हमको दुआरे बोला के मोछ उपारवावत है। अरे राजू, कितना भी हम मोछ उपारवाए। चुप रहा राजू, ऐसे ना हमारे साथे पहली बार हो। अरे चुप रहा भगत, अरे तोहरे बैठा। दुआरे हम कभौ आउबे नहीं करब। बैठा राजू। अरे तनी कई कई साल से हम मोछ रखे है, कितनी सेवा करता है, और तू गदेला जौन बा पठाई के मोछ उपारवावत है, इस मजाक कई जास राजू दुआरे। अरे राजू, लाज शरम लागत बा, हाँ? अरे राजू, हम का कहे हैं? अरे राजू, लड़के को उसकाई देता है। हम कितने भी लड़के को उसकाई तोहर मोछ उपारे बिदे? अरे कहो राम को हम से पखे ही तोहे बिदे, उपरवा बिदे गदेला के, और गदेला के तो अरे फाड़ ये बता दे पहले। अरे राजू, मोछ बिदे चल तोहे कहीं उपारे बिदे तोहार। अरे राम, हम अपने घरे गदेलन के नाई होइत, हम छुए तक नाई देत। तू राजू जौन बा है, जिद उतार लेता, तोहरे दुआरे अरे मार बैठा है यार, भगत, भगत, बैठा राजू। भगत, भगत का, भगत के मारत है एकदम जौन बा धज्जी उड़ा देता। भगत रुको राजू। अरे चुप रहा राजू। हे भगवान, कहाँ बाटा परमात्मा? कहो राम को हमार मोछ उपर जात, हम कहाँ मुँह देखाइत? अरे ना उपर तोहार मोछ राजू। ये देखत कहत बिना मोछे खोई गए। मोछे कीमत तू पा जाना राजू। अरे रुको भगत। अरे चुप रहा, हम कतई नहीं रुको। ए भगत, भगत, ए भगत।